देखियो बहिनी दखिनहा, हमरे बनवारी तबे कहते रहे, रहइ दिया सऊदी अरब। कहिए सुरत उरत आज आइ पहुँचा गवा गा मोर बहिनी। सही कहत है जिज्जी, जवन बाटे सऊदी अरब बहुत दूर बाटे। हम तो बैठे बैठे एकदम करिहाँव पिराए लाग। हम तो जनतिन नाय रहन कि समुद्रवा वही पार बा। समुद्रवा नाघत नाघत 10 दिन होइया। अरे हाँ बड़की जिज्जी, तबे बड़कऊ कहते रहे कि रहइ दे आवे ताईं ललकी तुन्हन, जब टिकट कटाए दिए तब आइस। अरे ऊपरा बैठे बैठे पंखवा पे लटके लटके एकदम जान लिया हालत बिगड़ गई जिज्जी। अरे तब तो कहन दुइनो माई कहें कि रहइ दिया, जब अब की बार आउ लौट के तो टिकट कटाए दिए तो चलू, तो दुइनो माई मनबे नाय करी तो हम काव करी? तू तो सोचत रही होबू कि बड़की जीजी जौन बाटे लावे ताईं कहत रही हैं, आइ गे ना मजा। चला अबहिन पैदरे चलबू बहुत दूर, और हियाँ कहाँ हियरा जाए बनवरिया का। अरे हाँ बड़की जिज्जी, तू सही कहत रही हो, लेकिन हमरे सन मनबे नाय करेन, हम कहे नहीं लगता। अरे बड़की जिज्जी, हने लिया या, बड़कऊ फोन कइ दीन तुरंत ही। लिया, लिया, लिया। लवे ललकी, लवे तो। पूछी कहाँ है? नाहीं भुलाइ जावा जाए यहीं अपने सोन। हेलो, हाँ, ढकेलू के पापा, कहाँ है बतावा? हमरे सोन आई ही, हवाई पट्टिया पे उतर गए हैं तीनों जनी। अबही के उतरते हैं, पैदरे आवत है। बतावा, कौनी जगह आई? हेलो, हाँ मोटका, अरे हवाई पट्टिया पे उतर गए है यो, तो वहीं रहा, आइत हई हम, नाहीं कहूँ चली जाबू इधर उधर तो भुलाइ जाबू, रुकि जा वहीं। अरे तो जल्दी से आवा, हमरे सोन सामान वामान ले हई, बहुत थका लाग गए बाटे, धीरे धीरे आइत हई, आवा जल्दी से। अरे देखा वहीं रोडवा किनरवा कौनो बस वस ना चलत बाटे। अगर कौनो बस वस चलत हुए तो वहीं बैठ के चली आवा, कह दिया हमें जौन बाटे वहीं समुद्रवा किनरवा जाए बाटे। अच्छा तो वहीं तू मिलबा समुद्रवा किनरवा हमका, नाहीं जौन बाटे हम दूसरी जगह उतरी जाई। अरे आवा मोटका, बसा से वहीं उतरी जायु, जौन बाटे समुद्रवा किनरवा, तब तक थोड़ी टहर घूम लिहु तीनों जनी, और अब तब तक हम पहुँच जाब कमवा कई के वहीं। अरे बड़की जिज्जी, देख लिहु बड़कऊ अइहैं कि ना अइहैं, नाहीं त अपने सोन कहाँ बिराने शहर में चला जाए। एक तो ई बिरान एरिया एकदम, नाहीं भुलाए जाओ जी कहूँ जिज्जी, और पहली बार आवो गवाए। अरे थोड़ी जल्दी से आया, नाहीं जौन बाटे, ई तो ललकी रुआवे लाग, कहत बे हम हेराई जावे, बिरान एरिया में कहाँ जाब अकेले। अरे नाही, कह दिया कौनो दिक्कत नाई ना। हियाँ अगर बनवारी के नाव बताए देबू तब तुमका सब जौन बाटे लाइके हमरे लगे छोड़ देइहैं। बहुत मशहूर है हियाँ सऊदी अरब में हम। ठीक बा, फिर हमरे सोनवा एक ठे उज्जर उज्जर बस बा, उहे पकड़ के आइत हैं। अब वहीं उतर जाबे फिर समुद्र किनरवा। चला भैया, बैठ ले है, चला वहीं समुद्र के किनारे उतार दिया हमरे तीनों जनी का। अरे बड़की जिज्जी, बड़ा मजा आवत बा घूमे में। देखत है एकदम जवन बड़ी बड़ी बिल्डिंग देखात बा सऊदिया में है। अरे हाँ जिज्जी, अगर आए न होई तो कैसन देखे के पाई, इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग देखत है, इतनी बढ़िया बढ़िया। गड़िया जे चलावे पिया के प्यार कोइल, रतिया के रतिया पहाड़ दिन भइल। का कहिल हमार करेजा डाल डाल के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। चार दिन रहल मन हो गइल हार के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। अरे बड़की जिज्जी, कब पहुँचा जाए? बड़ी दूरी बा लागत बा, बड़कऊ मिलिहैं कि नाय? नाहीं त ये बिरान शहर में तो जान लिया, कुछ पतौ न चले। अरे अब बहिनी ललको, तू तो और डरान है। ई बनवारी शहर है, बनवारी हमरे। यहाँ जैसे कहब ना, उहे ले जाए छोड़ दे हमका। अरे मोर जिज्जी, देखत है अपने सोन बसा पर से उतरी के समुद्रवा किनरवा पहुँच गवा गा, लेकिन बड़कऊ अबहिन कहूँ देखाने ना। हमरे तो बड़ी डर लागत बा। यहाँ इतना मनई के बीच में कैसन हेरब है? अरे राम हो। अरे रुकबू, तू तो और भतार काटो हरदम डरान रहत हो। यहाँ इतना मनई है का तुमका ले लेइहैं का? यहाँ सब बनवारी कहाँ जानत है। अब बनवारी के नाव से पूछबू तो सब बतइहैं बनवारी का। हम्मे तो बहुत मजा आवत बा बड़की जिज्जी, हियाँ आइ के बहुत मजा आइ जात बा, इहे जान लिया। अब का बताई, हम बहुत खुश हई। अब्बा बड़कऊ तो उब्बे करिहैं, तब तक चलती टहर घूम लिया। हाँ बहिनी दखिनहा, ई ललकी भतार काटी एकदम डरपोकनी नियर लागत बाटे। जइसन इनका केहू हियाँ लइके चला जात बाटे। हाँ, एतना डरात हइन। देखा गेदहरवा केतना कूद कूद नहात है। अब्बे कलुआ के लइके आवा गा होत, अब्बे कलुआ हमार भइयो नहा लेत। अब्बे ये आपन सहारा है ना, इनका तो और मोटकऊ कहे कलुआ कलुआ के परा बाटे। एतने महात होती तो लइके चली आए होती, नहीं सबका लौकिन ना रही हो। तो अपने जबरदस्ती चली आएन, वो जहाजी के ऊपर बैठ के आए ही लटक के पूरा, ओका हमहिन जानत हई। अरे मोर जिज्जी, काउ बताई, बड़ी रात होइ गई बाटे, लागत बा बड़कऊ अइहैं न का। अगर न अइहैं तब तो आज यहीं टिकान लिए परे। मोर जिज्जी, और ये सुनसान एरिया में इनके बिचवा में कैसन रहा जाए मोर जिज्जी? अरे बहिनी दखिनहा, चिंता ना करा, अब्बे बनवारी अउते हइहें कहूँ से, ना अइहें तो काउ करा जाए, आज यहीं रात टिकान करा जाए, सुबेरवा फिर चले जावा जाए। देखत हो बहुत मनई है, बहुत, इन्हीं बिचवा में रहा जाए कहूँ। अरे मोर जिज्जी, अई बैगिया दुइनो बोरियवा में सिधवा पनिया धरे है, कहाँ रखा जाए मोर जिज्जी? देखत हयू। अरे जवन ई बिस्तरवा बाटे, बोरियो में निकाल के बिछा लिया जाए और मुड़वरिया धई के सोई जावा जाए, और का। फिर सुबेरे चला जाए हियाँ से। थोड़ी देर और इंतजार कर लिया जाए, 10-5 मिनट आ जइहें तो ठीक बा, नहीं सुबेरे उठ के फिर चल चलू हुआ जाए, और का। अब का करबू, काम धाम करत हइहें, बाझ गए हइहें कहूँ। ठीक बा मोर जिज्जी, 10-5 मिनट यहीं बैठ के इंतजार कर लिया, आ जइहें बड़कऊ तो अच्छी बात है, नहीं फिर रात आज यहीं गुजारा जाए, जौन कुछ खाना पीना लावा गवा खाए के सोई जावा जाए। अरे मोर जिज्जी, 20 मिनट होइगा अबहिन बड़कऊ देखाने ना आए। चल अब आज यहीं रात गुजारा जाए, काव करी मोर जिज्जी। हाँ बहिनी ललकऊ, तू तो सही कहत हयो। चला अब काव करा जाए यहीं जिज्जी साथे। अब आवा गवई गवाए तो आज यहीं रात बितावा जाए। हाँ बहिनी दखिनहा, अब लागत बा हमहू के एहसास होइगा। अब अइहें ना हमरे बनवारी, कहूँ बाझ गइहें, मोबाइलियो स्विच ऑफ होइगे। चला अब आज यहीं रात गुजारा जाए, अब सुबेरे उठ के चले ही चला जाए और का। देखा भैया, दीदी, बहिनी, अब आज के वीडियो बस यहीं तक का। अपने बनवारी से लागत बा बिहाने मुलाकात होए। तो अब देखा भैया, बड़ी रात होइ गई बाटे, बस अब आज चलते ही विश्राम करबे। हाँ दीदी, बहिनी, चाची, अब जौन बाटे बहुत रात होइ गई बा। अगला पार्ट के वीडियो कल बनउबे। अगला पार्ट देखे ता दीदी, चाची, बहिनी, चैनलवा सब्सक्राइब कइके बेल आइकन दबा दियो और शेयर कइके ना भूलियो।